पता नहीं कहाँ चले गए सब। सास, ननद, पता नहीं सब कहाँ मर गई। मेरे घर वाले सब काम छोड़ गए। अरे भौजी, आओ चली कहूँ घूमे, भैया नहीं है। का पागल हो का? बहुत मार खाओगे तुम, हाँ? आओ चली। छोट के हो, बित्ता भरे के घूमे जायो। अरे बित्ते भरे में तो काम होइ जाई। बहुत मार खाई हो। अच्छा, हमरे घर में कोई है नहीं, अबे आ जाए ना तो तुम। छे भैंसिया चराई तो हम तुका घुमाए ना पइबे। तुम छे छे भैंसी चरा हमका घुमाए पाई हो? हाँ? छे छे भैंस चराए थे, चलो घुमाई लाई। जंगल से? जंगल से नाहीं, चलो यार बाजार घुमाई लाई। तो भैंसी को देखी तुम्हरी? भैंसी बाबा के सौंपा है ना। अच्छा, बाबा तुमका डंडन से मरिहैं, जाओ। अरे डंडा नाहीं, बाबा देखे रहे हैं भाई। अच्छा, तो जाओ तुम घूम आओ, हम ना देबे। अरे, का बात, आज कहाँ चले गए? तुम अकेले अकेले मेहनत कर रही हो? जो करवा रहे सब लोग तो कर रहे हैं, हम का? हाँ, हाँ, हम तुमका बिहाव काहे खातिर लेके गए रहन? काम करे खातिर। काम वाम करे खातिर नहीं, तुमका खाली कहे कि अम्मा के खाली पाँव दबायो और बप्पा के, बाकी ना तुमका झाड़ू लगावे के, ना तुमका खाना बनावे के। वह कहाँ गए बिटिया, कहाँ गए? नंदो कहाँ गई तुम्हरी? सब मर गई, कहूँ चली गई। मर गई? हमका फोनो नहीं कर पाए तुम। खुदे फोन करके पूछ लेते ना अपने अम्मा पापा से। तुम बदल गई हो, बहुत जबान लड़ावे लगी हो तुम। तो तुम्हारा सही ठीक नहीं है तुम्हारी, समझे हो? तो का कर ले हो? खाना वाना कुछ बनाए हो कि नहीं? हाँ, बनावा रखा, खा लिया। का बनाए हो? जौन बना हो तुम देखो जा। देखी है? मतलब क्या तुम खाना नहीं बनाए हो, हैं? नहीं। झाड़ू को मारी, बर्तन धोए इतने पड़े हैं जाऊँ। अच्छा, तो बर्तन का ठेका हम ले लें, अब हम आएन कमाए के, को बर्तनों मांजी, को झाड़ुओं मांजी। मांजो जा, हम झाड़ू मारे तब तक ही बनाई तय खाना, जाओ। अरे, आई रे, कोनो सामान उलाए ना आओ तो देखाई। अच्छा, देखी का लाए हो? आओ, बैठो, बैठो, यहाँ बैठो। काहे लाए हो? अब तुमका कहूँ जाए के जरूरत नहीं है, ना बड़के काका पास जाए के है, ना वो छोटके मामा पास जाए के है। तुम्हारी खातिर हम फोन उलाए हैं, फोन। अरे, यो फोन ला देखी तनी। रुके रहो, मरो ना। यू 6000 रुपया मोबाइल वाला है, गंदा तनिको ना होए के चाहिए, आए। और इमा तुम हमका फोन करो, हम तुमका फोन करब। ओ, अच्छा, इतना नीक लागत कि भी चलत है। यू चलत? हाँ, दैया। सुनो तो दैया, दैया ना कहो, पहले देख तो लियो इमा। यो है बावाँ बटन, ठीक? हाँ। और यो पर इतना करिहो तुम, ठीक? हाँ। और इतना करे बाद यूं करिहो, यूं करिहो, यूं करिहो, यूं करिहो। तुम्हार खुल जाई you code. Code का है? भाई दियो कोनो, अब पतला बड़के मामा चुरा लेके तुम्हारा मोबाइल तो। तो ये क्या कहती, यू तुम्हारा सपोर्ट करी पूरा, ये पूरा। छुए ना दे कोड। कोई के ना छुए दी। हाँ, खाई तुम छुई पे हो। ये छुई तो करंट मार दे। करंट नहीं मारा था, ये तुम छुई हो तब करंट मारी, बाकी दोसर छुई तो बहुत तेज करंट मारी। हाँ, दैया, हाँ? तो बड़ा नीक है यो। बहुत नीक मोबाइल है, सुनो तो पहले। हंसो ना खी खी की, तुम हंसा तो नीक तनिको नहीं लागे, पहले तो हंसत रहो। ठीक, अब इमा तुमका आराम से इतना फोन पकड़ो यू, और जैसे हम मिलेबे, टिनी टिनी नहीं बाजी यू, ठीक? और जब टिनी टिनी नहीं बाजी तो तुम उठाओ फोन और हमसे पूछो हाल चाल, आए? और जब हाल चाल पूछो तो हम तुमका इमा देख सकी थन। ई भी थी? आओ, कहीं मत देख सकी थन हम। हम अपने अम्मा लगे लगे अम्मा के देख लिया बे। अम्मा पास है, तोरे पास तनका मोबाइल होई तो है, तो तुम नहीं अम्मा खटारा का दहेज में खाली एक वो टूटी वाली भैंसवा के रस्सी दे दीना पकड़ा के, हाँ, और एक वो साइकिल टूटी दे दीना है। अब बताओ तो बार जो है वो है, अम्मा के देखे। देखो हमरे अम्मा की भी ना कहा करो, अच्छा? तुम्हारी अम्मा बड़ा नीकी है। नहीं, नीकी नहीं का, ऐसे ऐसे नहीं झाड़ू पोछा हम कह दे, अपनी अम्मा के सिखावा, ये सब कर रहे हैं, अच्छा? तुम्हारी अम्मा सिखाई ना, वहाँ तो मार कर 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 के मुंह बनाए में लड़ती हो। अपनी अम्मा के दिन का फोन लेके दे दिया। 6 महीना कमाए तब तुम्हारी खातिर लायक है ना, तुम अपनी अम्मा को दे दो। दे दिया बजे तुम दूसर ले आए हो। मर जाओ, मर जाओ, अगर ये मोबाइल चला गया तो तुमका मारा, दोसर चाहे मेरे वाला ही हो। फर्जी बात ना करो तुम, समझो, खाना बनावा करो, बाकी फर्जी अम्मा उम्मा की बात हम हाय दैया, ये कब तक चूल्हा हमका जलावे पड़ी? सबके घर मा गैस आए कि हमरे घर मा अबहीं तक गैस नहीं आई है। ये चूल्हे मुँह करिया होइगा हमार। जला जला बुढ़ौना है, बुढ़ेवा हमका मार डारी अब। काहे मार रोए रही हो, हैं? काहे रोए रही? का करी, ये चूल नहीं जलत है, देखा इमा पानी भरी गए, तो नहीं जलत है। अपने बप्पा से कह देउ कि लायक सिलेंडर दे दिए, अतने पानीदार होए तो। बप्पा माता दहेज दिन अब का चूल्हा तुमका दे हैं, खाना बनवा के भेजवाई हैं घर से। अच्छा, या टुटही साइकिल बुढ़ौना दे दी सर, और तुम्हारी महतारी का कहे, "दमाद आए, दमाद आए, जब आई है तो भीखे रोटी खवाई हुए।" जाओ तो सर सुख शक्कर खवावत है, तो खांसी आवे लगे। तुम बहुत ज्यादा तारीफ ना करे उधर उधर के, समझो? खून ना खोलो हमार तुम, ये तो ये पहले तुमका अब्बे मारे शुरू करता नहीं है। हाँ, खाना बनाओ चुप्पे। ज्यादा बोले हम ना बनइबे, हाँ, खाना वाना कुछ ना बनइबे। अरे कुर्सी उर्सी लागत है, सब बेच डारिन है, देखात नाहीं है कहूँ। पलंग परा है, पलंग। पलंग, पलंग? इमा ना मचवा है, ना पाटिया, ई कौन पलंग है? फैशनी है। फैशनी पलंग? हाँ। ये मेर पलंग तो हम नाहीं देखा है आज तक। ऐसे आवत है आजकल। मोबाइल आवा है, मोबाइल भौजी की। का, मोबाइल? हाँ, मोबाइल आवा है। हाय रे दादा, ई हमरे बिना पूछे, हमरे बिना जाने सभै मोबाइल ले आए हैं। आवे सभै। यार। कहाँ गए हो? हाँ? भक, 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 हम उठा लेते। बड़काओ, ओ बड़काओ। हाँ बुढ़ऊ, का चिल्लात हौ? एक बात सुन लियो, या तो बप्पा कहो या तो बुढ़ऊ कहो। हम तुमका बुढ़ऊ कहब। हाँ तो ठीक है, बुढ़ऊ कहो। हाँ तो कहब बुढ़ऊ, का कर ले हो? ना हमरे बस मा पतोहिया हमार, ना हमार लड़का, तो का करी हम अकेले? तो जौन करे क हो तौन करो। करब ना, सभै बाँट लियो, अलग रहो, हम अलगे रहबे, तू सभै अलगे रहो। बप्पा, हमार बियाह कराओ। ये का है करते मेहरुआ तोका बप्पा कही, एक गिलास दूध लेके आई पियाई, हमार बियाह कराओ। तो ठीक है भैया, तोहरो बियाह कराए के देख लीत है, अगले महीना में हेरे तोहार बियाह हुआ, तब देखा जाई। ठीक है, बियाह देखी थी तो तू कौन हमें का करे दिया था हमरे साथे? रुको, बहिन बताई थी तुमको। यो पर्दा नहीं खुला था, खुलिगा। हेलो। हाँ। तुम कहाँ हो? अरे हम तो खेतवा में हनत टाइम। आओ जल्दी जाओ, बुढ़ऊ हमसे लड़त है, तुम्हारा भाई लड़त है, जल्दी आओ, हम जाई तो घर वर छोड़। अरे, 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 रुको तो, घर वर न छोड़ो, हम आई सन, काहे मरी जा रही? नहीं, हम जा रहे हैं, हम अपना रुकब, इहाँ दिन भर झाड़ू पोछा करो, सब करो, तभी पंचे हमका सुनावत, हम जाई थे। का बुढ़ऊ सुनाई नहीं? हाँ, का बुढ़ऊ यहाँ खासा तो सुनावत है। बुढ़ऊ का आज आखिरी दिन है, आज बुढ़ऊ चले गए हैं, आज बुढ़ऊ चले गए हैं, तुम जाओ ना घर छोड़ का। हाँ, तो फिर जल्दी आओ, नहीं हम जाइत है। तुम 2 मिनट रुको, हम आधा घंटा में पहुँचेन। ठीक है, जल्दी आओ। आज बुढ़ौना रही ना घर में। का बात में बुढ़ऊ, कौन नौटंकी रोज रोज क्या है? हमार मेहरुआ तुम यू का कहा तो? और तुमको 10 रुपया हम जीत रहे ना? ओए, बात करो दू, हमें बात नीक नाहीं लागत है तोहार। हम फोन मिलावा, तब बतावा था मोबाइल में बैटरी नाहीं है, रिचार्ज नाहीं है, हमसे बात नाहीं कियो। और मेहरुआ तुरंतै एक फोन करिस, तू तुरंतै चले आयो पैदर है। अरे पैदर? मेहरुआ पैदर बोलाइस है? अरे तुम मेहरुआ के हमरे अकेले मारे चाह गयो? हाँ, मेहरुआ हमार फूल का तुमका मारे कोशिश करो बुढ़ऊ तुम। हम इनका मारे कोशिश कीन है? रोवत रहा है फोन पे बहुत। पूछ लियो गाँव में, यहाँ पूछ लियो। हाँ, गाँव वाला यहाँ देखा था का मारे नहीं, डंडा ही जा रखा, यो जा डंडा। हाय दादा, ये डंडा। टूट गवा डंडा ही जा, मारत मारत। तुम अरे, यही मेर झूठ ना बोलाओ, यही मेर झूठ ना बोलाओ। बुढ़ऊ, तुम्हारा सही तब खराब है। तुम बताओ, तुम बताओ, मारे बताओ नहीं? भैया, बताओ। नहीं, मारे इनका हम नहीं। मारा है एक ये तो दो डंडा। जना तो एक को मारे नहीं, डंडा टूट गया, अब इससे अच्छा सबूत हम कहाँ देई तुमका? डंडा तो टूट है, और गाँव वाले तो का कहिए, गाँव वाले कुछ कहे हैं? आए, अपन गाँव वाले कुछ कहे हैं, बुढ़ऊ, तुम्हार सहित हमरे हाथ से नहीं है। अगर फूल जैसे हमरी मेहरुआ कुछ कह देओ, आए, जब तुम बुढ़ावत रहो ना, जब खांसी आ रहा, तब हमें लाइक टेबलेट दीत रहा, यह पानी पियावत रहा तुमका। अब तुम, अब देखो बुढ़ौना, देखो, आंसू देखो निकाल रहा बुढ़ौना, फराड आंसू आए, फराड। अरे वाह भैया वाह। झूठ बन के तुका रोवत जियावा है। पाला पैदा कीन। अच्छा। आज मेहरुआ सब कुछ होई गए, हम कुछ नाहीं भेना है। मेहरुआ, अरे। मेहरुआ जौन तोरे काने में फूंक दिए, बस वो सब साँच, हम सब झूठ, हम झूठ। तुम बुढ़ऊ ये बात कह के आज हमरे दिल मा तुम अपन जगह सब मिटा देहो। तुम्हरी खातिर हम लखनऊ से टेबलेट लाए हन कि तुम खाए ले हो, टन्ना जी हो। ये तो हाँ? टन्ना के मारिन डंडन से, हम कहीं मारे मारिन टन्ना टन्ना है। हैं? और दवा खवाए दियो। अब आज से ना इनकी दवा लाई, ना पानी ले, और इनके तुम संझक पाँव में तेलो ना लगाओ। अब खाना खा लियो। कब लगाइन है तेल? ये दो चार चक्कर लगवाए हुए हैं बस। तो ससुर के कोई रोज तेल लगावत है का? तुम मना तुमरे यार। शर्म आवे तो हम क्या कहा था है कि लगाओ तेल? नहीं तो, आई तो, ओ, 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 मेरा जरा कोनो तेल लगा दे भाई। तो लगाइबे करी। आ, दादा, तेल बोल दे। हमरन मेहरुआ जात है, अतने तुमने पानी दारू हो, तो अपने ही छोटकवा लौंडे बियाह कराए दू, तब जानी। तो ओका तो बियाह करवाइबे करबा हम। बियाह अगले करवाए। महीना में ना करवावा तो कहो। अच्छा। और तू अपन बियाह करी जा। जमीन तो ना दिया कुछ। अच्छा, जमीन ना दे। ई बुढ़ऊ जमीन तू के ले जाओ, अपन मेहरुआ लेके जाओ, जाओ, निकल जाओ कहूँ बस। लखनऊ में हमरे एक लड़का है, एक लड़का बस। हम लड़का तुम्हार नान। तू लड़का ना हो हमार। बस बुढ़ऊ। रिपोर्ट लिखावा जाई। थाने में लिखवा दे रिपोर्ट बुढ़ऊ। अरे जाओ, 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 बहुत थाना पुलिस देखा, जाओ। अच्छा। अब देखे कस के बुढ़ापा में उनका जानत हो, चमरऊ का? हैं? तुम्हरे तो उमर के हैं, खेतवा जात हैं, ग्वाड़त हैं, निरावत हैं, और तुम बुढ़ऊ संझा के बैठ जात हो। खाना कुछ बना हुआ तो लाओ, खाए ले, भूख लागे है। तब का करी? का करी? जब सबे रहा था तो घरा में यहाँ मांगी ना, और किसे मांगी? हम अपने बूते बनाई। तब बुढ़ऊ तुम्हरे हाथ नहीं है, बनाओ। आज के बाद अगर हमें मेरो हाथ लगायो बुढ़ऊ, तो तुम्हारा मौत है, तू मौत। कुल मिलाए के तो हियाँ से निकल जाओ बस। चले जाओ, हमरे आँखें से दूर हो जाओ दोनों जने बस। रहबे, हियाँ रहबे, ना जइबे। हमार मेहरुआ कह देस कि ना जाई तो ना जाई, चाहे तुम गाँव प्रधान का ले आओ, चाहे मंडी प्रधान का ले आओ, चाहे जिला पंचायती प्रधान ले आओ। ना जाई तो वहर वहर एक घर ले ले, वहर रहो तो बस। एक घर? हमसे ना बोलो चालो, ये हमें जानो कि कोई है नहीं, अकेल तू रहा तो अकेल हम। अच्छा, अकेल रहत हो। बुढ़ऊ, तुम जौन ई तुम भौहें तुम्हरी पाक गई है ना, तो मक्कारी करि कर तुम पकाए हो बुढ़ऊ, और हमार मेहरुआ झूठ नहीं बोलत है। हाँ। अरे तुहार मेहरुआ झूठ कब्बो नाय बोलते भैया। अरे हम बहुत बड़े झूठा आदमी रहन, बहुत पुराने जमाने से। ये बात बुढ़ौना निकाल रहा, जौन तुम बड़े बड़े आंसू मगरमच्छ इतना इतना निकालत हो ना, बेटा हम तुमको बहुत जानते थे, हम तुमको इतने दिन तक बप्पा बप्पा इसलिए कह रहे थे कि जमीन तुम्हारी हमारे हाथ में आ जाए, लेकिन तुम आज पलट गए बुढ़ऊ, पलट गए। हमार मेहरुआ संझक त्याल मलय, लायक तुमका खाना खवावे, और तुम हमरे मेहरुआ का करे? अरे मोबाइल ले आए तो तुमका मोबाइल यू कंटक होइगा। अरे यू मोबाइल काहे ला रहन, जान पाए हो तुम? हमें का पता मोबाइल ना, हम ये में मोबाइल चलावा, अतरा बड़ा मोबाइल। अतना बड़ा? अरे 6000 का 3-4 महीना मेहनत करेन, पे लिखा तब मोबाइल खरीदेन। यू इकी खातिर करे कि जे तुम मेहरुआ है, तनी पढ़े लिखे, कक्षा 2 पास है मेहरुआ हमार। कक्षा 2 पास है, या यूं खोली, यूं खोली, यूं खोली, ठीक? और उसके बाद जैसे तुम बैठी हो ना, बीमार उमार हो जाओ, तो यह वीडियो कॉलिंग हमें कर दी। तो उसे का होई, उसे का होई, हम ठीक हो जाबे। वीडियो कॉलिंग ना होई है, लेकिन याक तो बात है, हम देख तो लेब कि तुम्हरी सास कत्ती चली है, कतनी द्यार अरे तू हमें ना देखो और तू हमसे बात ना करो फालतू के। तू निकल लियो, ठीक से बस चले जाओ, हाथ जोड़ी तो। चल, अब आज तुमका बुढ़वा हमारे एक लड़का है। जेल ना पहुंचवा देन। अरे जाओ, जाओ, पहुंचवा दो जेल। खुशी राम के दमाद नान। जा, हाँ। जा। हैं? अरे बप्पा के नाम ले, तुम्हारा नाम खत्म। तुम बुढ़ऊ गयो। भैया तो ही हो। हाँ। और तुहू अगर जो चले गयो। भैया जाओ, बड़कऊ का बुलाए लो, नहीं खाना पीना के बनाई? अरे तू चले जाइयो भैंस चरावे, अकेले हम रहबे तो हम का करबे? जाए थे, बुलाए लियाए थे। जाओ, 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 चले जाओ, बुलाए लो। चलो। चला, बुढ़ऊ के साथे रहा के नहीं है। भैया, चलो, बप्पा बुलाए नहीं, बुलाए नहीं, चलो। बुढ़वा बुलाई से? का बात, तुम चली हम हो? ना जइबे घर का, हमका डंडा से मारी रोवत रहे, बुलाए नहीं, चलो। बप्पा रोवत रहे, बढ़िया, बप्पा। हाँ। अरे, बदल गया तनी के नमा। बदल गया ना रे, बप्पा रो। नहीं, तुम ना जइहो। चलो, अरे, चलो, नहीं। बप्पा बुलाए। ए, नहीं। बप्पा रोवत रहे। नहीं, सुनो, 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 हम बताई था। सुनो, हम बताई, बुढ़वा के पास है 12 बीघा जमीन। अब हमार यू भाई, यह बिहाव भी भा नहीं है। अब अगर तुम भाई के यहाँ अपने के उमा कर ले हो, ठीक, आराम से नहीं संझा कहीं शामिल करो, बढ़िया लगा पनीर वनीर खवाओ बुढ़ौना, ठीक, सारी जमीन हमार तुम्हार होई, ठीक। अब बुढ़ऊ कई साल जिंदगी बची, मुश्किल से 8, 9, 2, 4, 5। जल्दी कर दीन जाई। हाँ, जल्दी कर दीन जाई। जहर। जहर वहर का, पुलिस चलाई। चलो आओ, हम चली थे ना। अब बुढ़ऊ के पाँव पकड़ ले हो तुम, अब मार रोवे लागे, "हाय बापा, हमसे गलती होइ गई।" ठीक, बस। चलो, चलो। ए, बप्पा, तुमका माफ कर दिए बप्पा, हमका माफ कर दिए। एके का होइगा भैया? सुधर के अपन गलती मान ली। हम अपन गलती मान लेना, अब ना लड़बे, कबो ना लड़बे। और यो तुम मोबाइल बप्पा अपने पास रखो। ना, बप्पा ना चला पाए, हम बात करा देबे। अरे कोई बात नहीं, चलाए ली, तुझे बात कराए दी है। हम तो बात करा देबे। अब बोला, इका बिहाव करावे जिम्मेदारी हमार दोनों जने। ठीक है भैया। हम अपनी मौसी बिटिया के साथ बिहाव करा दे। ले, मौसी बिटिया के साथ बिहाव करा दियो, यो फायदा है, बढ़िया है, हमारे दहेजे में साइकिल दी। हाँ। और का, तुम मान जाओ, चला जाए घर का। अब घर में ही ना हम सब, और तुम बप्पा खातिर पानी लाओ, और तुम बप्पा के पीछे पीठ मलो, मलो। रहाई दो, इस समय ना आए पिरात हम पानी लाई थे। अरे ना, ए, मल, मल, बप्पा के मल। अरे रहाई दो भैया, यही में नमु हाव कि यही शायद मर जाई हम। अरे बप्पा, यू ना कहो तुम, यू कहियो तो कहाँ का।